बाबू! का बाटे बाबू, बाबू चिल्लाता है? बाबू गएन पोंगवा के, आज तिलक हिया है, तो घूमे से छुट्टी मिलबा ना करे। तिलक हिया है ओकर? अउ का? वो बियाह करत बा? नाही, तोहरे खान का लिहा रहा घूमे का। अच्छा, ओका छोड़ा, ई के लाया है ड्रमवा? एकर नाम बाबू भरे बा। भरे बा रे? गेहूं। आयो रे माँ। कैसे बाबुआ लाया है? तो के लाए? चला अब हम बाबू से मिलब तो पूछ ले, घबरा जी। इस तरह डेरान हो जैसे तुहिन का भरे ला, बिना लाए हो। नहीं। कुछ बना खाना हो ना? नहीं, कोहड़ा के सब्जी जाता ही बनवाए। चला बनवा कोहड़ा के सब्जी, उन्हें लल्ला गुरु जी की लाए लाए को, और कुछ मिलबे न करे। रजुआ कहाँ गवा? वो तोहरे खान का तो रेंगत होए। हाँ, हम सब रेंगना तो आइए है, तू ही मार जौन है टहल करत ही है। बस मिली तो बताइए। मैं चली, मेरे प्यार। मेरे प्यार की गली में आ गया। चला जा, ये मैं बताई तो का। का बताऊँ यार, एक चीज बतावा, आज बहुत नीक लागत है सही में। सब नीक लगी। एकदम चांद की तरह नीक लागत है। भैया गाड़ू, हम तो चांद है सही है, एक तो को कहा क्या था? अरे हम तो कहत नहीं है कि चांद हंस नहीं है, इतना अच्छा तहार चेहरा लागत है। बंदरे हंस मुँह लेके आया यहाँ, चांद जैसे चेहरा है रे। अरे चेहरा नहीं ढूंढा तो नंबर वन खाली रह गया। नंबर वन नहीं तो नंबर क्या, सब नंबर क्या है? सब क्या है? भाई बहुत भाव खा। आयो रे माँ। अब वो तो एक दिन हमरे हाथ है। भैया गाड़ू, सूरत और लंगूर है, खाए के अंगूर है रहता है। कनवा के बलिया, ओठवा के ललिया, अखिया के तोहरे सजनवा। आयो रे माँ। बिना बियाह के हमारे पीछे घूमता, तो बियाह हो गया। पावत है ना मेरा लाते मुकन। ये आते। ओका ये पता नहीं ना, बिना बियाहे वाले नीचे टहरते रह जाते, उनका कुछ नहीं पता है। आई हम निरहू प्रतापगढ़िया एक्सपीरियंस। यही मैंने मेहरारू से लात खावे करत है। बहुत नसीब वाले मेहरारू से लात खाती। कौन कहते नसीब वाला? अरे हमको कहा के तू चली चला हमारे। नहीं, तहार मेहररुआ तोहरे लिए काफी है। अरे मेहररुआ काफी नहीं, ओका हम बहिया दे, तू चली चला पता नहीं। चला जा, ये गाड़ी में बताई तो का। रहा तो को बताई तो जो लोग जैसे बहुत साथ किया। बाबूलाल वर्मा, ई तो हमरे सहेलिया के घरे के अटै। अच्छा, किरण के बियाह परा बाटे। यहाँ बैठे बैठे खटिया तोड़ दिया अपने मन से, रोक लू, बता देते ही। कहे के रोक ली का? सुट्टू साँड़ छूट बाटे का, जो तू इस तरह अललाती हमसे आई के? सुट्टू साँड़ छोड़े नहीं है, तबे तो आटे जाती हमरे किया। हमसे ज्यादा अललाऊ जिन, हमरे मन से तू बियाह हो गया बाटे। बियाह हो गया तो उनका रखा संवार के, ठीक है नहीं? का कहत है? आज पूछ लू का कहत है। तोहिन बता देबू का खियाए जाबू का? कब तक खियाए जाब तब? का बुआ कुछ बताऊबू? अरे ना बेटे, कहा था बहुत नीक लागत है, तई कजरवा लगाई ले। तो नीक लागत तो नीक कहबा कहिए, का कहिए, तो का बेकार कहा? तो कहे बिना पीछे ना पड़ा। चला अच्छा बहिनी, तू जा, आवा आज ना का हैजा गाड़ू तू बताई थे। इही बरे तो बाटेन हैजा गाड़ू, गाँव भर घूमते तो रहत हेन। हुआँ बाटे अरविंदे खियाँ तिलक यहाँ, हुआँ नहीं जाए पाएन, और गाँव में घूमत हैं दोना गाड़ू। और वो कप्पा काका, का हाल है? बढ़िया है मौसिया, कहा कही? वो नई ताजा खबर सुने कि नहीं? अबे भैया, हम कुछ नहीं सुने काका। का यार मौसिया, पूरे गाँव में हो जात, तोका पता नहीं लगत कान कौन दुनिया में रहत है। कहा था कि का जानी का होइन गया है, ऐसे घर के बगलिया ढेर चाचर होत है, सुनिन नहीं पाए भैया। अब वहीं एक खूब उधरान यहाँ गाँव में ठो। कहीं? अब का? अरे जान ला पूरे गाँव के लोग से मत माछी एकदम लाग हल, लेकिन तो पावत रही ना। अच्छा। वो अपने आप को बहुत लगावत है। एक ने अपने हिसाब से कोनो लदवा दिया एक। एक सवारी लदवा देवा जाए। हाँ, एक सवारी लोड करा है। लेकिन यार, वो अपने आप बहुत लगावत है, जब कुछ ना पार बन जाए। ऊ लगावत यार, ऊ मनई नहीं है। अरे मनई ए कप्पा काका। अरे। ये आ हो। अरे कप्पा, अरे और नहीं। मौसिया जय राम। ओहो। सूरज तिवारी। तिवारी जी। हाँ। ये कप्पा काका। हाँ, बस। एक जरूरी काम। वो काम है। इनका के कौनो काम कहाँ कब आवे, ओकरे पहले कप्पा, का हाल है तोहार? अरे कमवा का? अरे कमवा का आवा, जौन गौना में हमें बाटी उजनी। उजनी का हो? मनचली। निशा? हाँ। अबे वही बात तोसे बतावत रहे ना। अबे 5 मिनट नहीं भवा। 5 मिनट नहीं, देख लिया। हर गली में ओके आदमी है, चाहे वाले। ओहो, का भा? का वो भावे नहीं खाती है। कौने भाव के चाहत है? तोका एक ज्ञान बता देते ही। एक बता दे। कुछ नहीं करेगा। हाँ। एक दिन कुछ कहा हमसे? हाँ, काऊ फेर का कहे? मना कर देती हैं। हाँ, गरियाए के चली जाती हैं। कुछ नहीं। जहाँ पाया, सीधा हाथ पकड़ लिया। हाँ। ठीक है? ठीक है। और हाथ पकड़ के खींच लेता ही है, मुँह आवा। हाँ। डेराया नहीं। डराता ही बोलो, चढ़त क्या है? जा से, जा। जा दे मौसिया फिर। जैसे हिम्मत हो तो है। जय भारत। लगा दिन का। मनमना था जैसे हाड़ा। नहीं, नहीं। हाँ। खटका चाहिए। एकदम। अब चला जा, देखी का होता है। चला, चला, चला। आज टिड्डाहू राम ना तो आज इनका दोना गाड़ू हम बताई थे। झड़ुइया हथवा वाला का कर दिया, बाहर नहीं पावत है। टिड्डा राम, का करे के रहा तू निसवा लगे? निसवा लगे। पहले बताओ सही सही हमसे, आ रही आज रहन दे। का रहन दे रही? कहत रहे हमरे लगे आए, हमका बोलत रहे उल्टा सीधा। उल्टा सीधा का हुआ बोलत रहे, बतावत है तू? हम कुछ नहीं बोलत रहे। हैजा गाड़ू, कहीं कहीं उनके लगे कहूँ जिन जावा करे। ए! कहीं आई तो का जिन जावा करे ना, हैजा गाड़ू। तब भाई तो वहाँ सोचिस कि इनका टिड्डाहू को रोज दोनों टेमी, चारों टेमी पिलाई है, टिड्डा चली जाती हैं। टिड्डा का तू मार मोटाई जाती है ना? देखा तो वहाँ खा के राठत कहीं दे यार। हाँ, हमारे के खाए ला मोटाई गया। अच्छा, गाड़ू, मोट खराब कर, धाजा चोकरी लगे गया। अच्छा, पर मेहरारू आई है ना, जब मरद से मेहरी लड़बे करी, तब भतार मजा बहारी मरबे करी। अरे, गाड़ू, भतार मजा मरबे करी। मेहरारू आ तबो उछिन्न होत हैया गाड़ू। कमर तोहर कमर कर धनिया। हैया गाड़ू नहीं के। ई तमाचा ना बा भैया हरे, ई हमरे प्यार के पहिला निशानी है। ए, मतलब को का मार दिन हमका मारे नहीं रहन। चली देखे कब। सूरज। अब का करे आया है, घुटकी दबाए के हमको मारे आया है, मारू तो दो तीन तमाचा। नाही मारे नहीं हो देखा।